अगर बाई चांस कौनो मर गयन तब का हुई? तू राजू, तूने एकदम पहिले ये कुछ सोचे लगबा उल्टा पुल्टा, मर कैसे जइहैं? झूठे झूठे एक मेडिकल खोल देवल जाई वही में। और झूठे झूठे दवाई दे देवल जाई। कागज पे लिख के ना? नहीं, वही मेडिकलवा जौन कहिए वहीं पे। सन्यासी, ए सन्यासी, यहाँ आवा बे। तू बजरा काट ली यार। अबे यार, ऐसी बात बहुत इमरजेंसी बा। अरे रुके तो इस काट ली। अबे आवा पहिले ते। कौन काटे काहे इमरजेंसी नहीं? आई है? हाँ, बतावत ही ने। मैं काटते ही आवत ही हम। हाँ। है ना? एक ठे बात बताई हम, चला। बैठा आराम से, ओकरे बाद तो हम बतावत है कुल। का यार, ई जौन हउए अजड़ा बजड़ा काटी, एती खेती के कै दिन चली? का कहिए बतावा, और कुछ करे लायक है हम लोगन? का भा, हम लोग का ना करे लायक है राजू? का कहिए बतावा, कुछ चला बतावा। था एक डॉक्टरी कहिए हमने, डॉक्टरी खोल के आराम से मस्त से बैठल जाई। मतलब एकदम सही यार, बात ऊ कर करा जौने के सिर पैर है, बिना सिर पैर वाली बात करत है। ई बतावा, डॉक्टरी पढ़े है, डॉक्टर बने बदे बड़का मुँह बाए है, जब पढ़े के रहल है, तब तो ऊखी दारी मरवावत रह जाए के। अब आज बड़का सपना देखा था डॉक्टर बने। का राजू भाई, बचा थे लार चाटे बिना के जौन कहते के ना सुन पावत है। का कहते, कहा? का? स्कूल में देखे रहे हुए हैं? गना है ना? कुल लड़का छोट के, छोट के मेघवा छोट चीर चीर के कुल सारन देखा था, सी सी के छोड़ देते हैं, बड़ा डॉक्टर हो जाते हैं। उतना ना कभी बे, हाँ? तब का? कैसे मेघवा? ये मेघा पकड़े ना, ऐसे जात रही। पकड़ के बिलेट कहीं चीर देते हैं। हाँ। चीर के पता न का हम कुल देख लिए सारे, ओकर बाद डोरा कहीं सी देते हैं, वो डोरा कहीं। और सी के छोड़ देहेन, कूदिए डॉक्टर होइ गएन। इतना ना कभी बा तू? अरे यार, इतना तो हम भैंसा सारे के चीर बे, के मर्दे, इतना ही तो करे के रहा। इतना है बस। वही हमरे हाँ, यार। भज भचा लेबा खाली बस। समझ में है ये बस। डॉक्टरवन हमें लगा तो खाली चूतिया बनवा। तब का ने राजू? सबके कहीं किडनी खराब हो, लीवर खराब हो, कुछ ना खराब रहा। आई पेटवा फाड़ के हमें लगा तब उन्हें वैसे देखा तो देख के बस, सीधे देख के सीधे थे। अब पैसा ले लेहन। अरे यार, मजे पैसो उन्ने कमात हैं, 50-50 हजार। अरे, पेटवा चीर चीर सुई डोरा से सी देत होइहें, सारे 1-1 लाख, 2-2 लाख रुपया कमाए लेत हैं। ऐसे तो कमाबे करत हैं। वाह, तो जना यार, बहुत बढ़िया काम करे, तै जाए के देख ले। हम तो जाए थे, देखी तो कुल ध्यान से ऐसे ने। अबे, तबे तो लैबवा में कौनो मनई के बाहरी जाई ना देते हाँ, मास्टरवन। यही से ना जाए देते। सोचत हैं, अबे, इन्नो डॉक्टर बनी, इन्नो डॉक्टर पढ़े। हाँ, इन्नो डॉक्टर बन जाइए तो। लेकिन ई बता यार, उन्ने जब फारक फार देहन, हाँ। ओमे देख लेहन, हाँ। देखे के बाद ओके मान ला मनई के सी देहन, हाँ। सीए के बाद ओपे कौनो पाउडर लगावत नु कहाँ मिली? बा, वो तो गमक सीन पाउडर रहत है ना। ये जौन खेतवा में छिड़क लिया हाँ, था। देवकवा बिना के। देवकवा बदे? हाँ, सीए के बाद वो पाउडर ऐसे पोत देते हैं। बा, तब तो 20-25 रुपया के 1 किलो मिली हमने कितना? हाँ, 1 किलो में तो बहुत ऑपरेशन करब हमने। हमने हजारन मनई के तब। चूना लगावल जाई। अब हजारन मनई के जान की है? मार पैसे पैसा। अरे बे, ई बताओ, जैसे डॉक्टरवन 1 लाख रुपया लेत हन, हाँ। हमने 20,000 रुपया लेल जाई। आधा लेवल जाई। तो उहे कहा तबो चली। अब जैसे हाँ। जेकर अगर बताई देन किडनी खराब हो, ना? हाँ। अगर जे कुछ खराब उराब ना आयल रहत होई लगत कुछ हो। ना रहत। अगर बाई चांस कौनो मर गयन तब का होई? तू राजू, तूने ये एकदम पहिले ये कुछ सोचे लगबा उल्टा पुल्टा, मर कैसे जइहें? सीए फारक, सीए हुए के बाद में पाउडर पोत के ओकरे बाद छुट्टी कह दे तुरंत। कह दे का खटिया के चार्ज जोड़ देबे, जा घरे। हाँ, वहीं घरे मारे जाएगी। समझ आई? अरे मर गए सरवा, हमने से का ली हमने से का मतलब है? भर्ती न कही जाए। हाँ, पैसा पहिले जमा कराए ले। पहला पैसा जमा कराए उठे। हाँ। हाँ। और समझाए दिया कि यहाँ रहबे तो खटिया के चार्ज लगी, डॉक्टर के फीस लगी, राउंड लगी। हाँ। तमाम फीस ये कुल बच जाई। झूठे झूठे एक मेडिकल खोल देवल जाई वही में। और झूठे झूठे दवाई दे देवल जाई। कागज पे लिख के ना? नहीं, वही मेडिकलवा जौन कहिए वहीं से। नहीं, अरे तो इहू से बढ़िया बताई। कुल मनई मजे के दवाई ले जात हैं, कुल खाए थोड़ी जात हुई हैं। बचल ला। बचल जात हैं ने? अरे बचल की काट काट दे देवल जाई। हाँ, वो बचल की दवाइया जाए कि खरीद लेवल जाई उन्ने से। हाँ। आगे फेंकिए, हम कहती 1000 रुपया की दवाई लेके आवत हन। काहे न एक ठे काम और करते न। का? साइकिल ले ला। हाँ। और साइकिलिया पे दू ठो बोरा टांग ला। पुरानी दवाई बेच लो, पुरानी दवाई बेचो, पुरानी दवाई बेचो। सही? तब दू ठो लड़कियाँ पकड़े थे। ई बतावा, हम लोगन पेट फार जाई राजू कि जाई कि वहाँ दवाई लेबे? अच्छा, हाँ, नाहीं तो कोनो ये देख लें, कहीं अरे, नहीं तो वहीं कहो ना, दवाई ना खरीद रहे हैं। इज्जतियो नहीं, डॉक्टरों उक्टरों ना तब यही गमछा उमछा हटाओ कोई यार, हमें एक कपड़ा बढ़िया सिवाई देता, पैसा दे देता, सिवा दे। चला, तो ना, हो जाई व्यवस्था राजू। हो जाई ना? हाँ। हाँ, जब डॉक्टर बन जाब, ओकरे बाद राजू वहीं से आपन ले लिया 200-400 हाँ, तो हो जाई, हो जाई। और का ना? मांग लियो जी कुछ। कहा यार। अब समझ में आया तोहरे? ये भाई समझ में आया। तूने तो है तो समझात राजू, हम ही समझ जाई थे। भैंस गोरू चलते कुल बेच के हटाई दे। अब डॉक्टर बन गए। बस, चलो, चलो। हाँ, समझ में आई अब तोहरे। अबे तूने यहाँ जंगलवा में का करत है? जो तोर माई बोलावत हो, बजरा काट के रखे हो। अबे जाई कह दे लइया भाई, भाई बेच दे, अब हम जाई डॉक्टर बने। सही में? हाँ। चल यार, चल, हमने डॉक्टर बनल जाए, जाई कह दे। डॉक्टर बनी। हाँ, जाई कह दे। हाँ, जा कह दे, भैंस वैंस बेच दे। भैंस कुल बेच बाच दे। हाँ, बजरी बजरा कह दे, फेंक दे, केहू दूसरे के देई ना। हाँ।